हमसे खोहाई गए ना। कौन टेंशन में इतना दुबराई गए, हमसे खोहाई गए ना। सखी सावन में सैया रिसियाई गए, हमसे खोहाई गए ना। ओ सखी सावन में सैया रिसियाई गए, हमसे खोहाई गए ना। छोटका, ए छोटका, का आई गए डिस्टर्ब करे? अरे बहनी, तू घरा दुआरवा छोड़ के सिवनवा में चली आई रील बनावे। का करी, घरा रही तो बूढ़ा कचर कचर लगाए रहत ही। अच्छा हे छोटका, आज हमार बहुत जोर मूड़ पिरात बा, यह जानिया कुछ करे के हिम्मत ही नाई ना। तो जा तू तनी खाना वाना बनाई लेती। का कही? खाना बनाई ली? तू हम खाना बनावे वाली देखात है? अब बहनी का खाना बनावे वाली दूसरी मेर देखात ही। का बनावा खाना वाना, हम ना बनावे जाब। इतना बढ़िया नाखून रखाए है, कुल हमार नाखून खराब हो जाए, चली बर्तन माजे खाना बनाए। बाहरे टहल कुल कई दे है बहनी, गोबर बहाई दिहन, भैंस लगाई दिहन, ओर खवाई दिहन, बाहरे कक्को काम नाई करे बा। वो घर ही में जौन करे बा, तौन करे बा। जा तू बना ले तू खाना, बला ले तू मझिल का, दोनों जने मिलजुल के खाई ले तू। ई बतावा जीजी, इतना दान दहेज लेके आए हैं हम खाना बनावे के? खाना वाना हम ना बनाओ, जा बनावा। अरे बहनी देखत यह 5-6 दिन से हमरे मारे सर्दी के मारे बुखार के एकदम हालत खराब भई बा। उठे के हिम्मत ही नाई ना, खड़ी हो जाई थी तो झांवर आवत है, चक्कर आवे लागत है, एकदम कहूँ उठे बैठे रहे थी ना होत है। इतनी जोर तबीयत हमार खराब बा, तबे तुहे कहत है बनावे का। नहीं छोड़ा हम कही तो, हम तो अपने बनाई लियत रहे आज। चाहे जूड़ी पकड़े हुए, चाहे बुखार पकड़े हुए, चाहे पकड़े हुए तिजोरिया, हमसे वैसे मतलब नाई ले। हाँ, जा कह दिया मझिल को बनाई लिए। अरे बहनी, 6 महीना होई गए तुमका ससुरे आए, कम से कम सबका बनाए खवाए दिया एक आध दुई दिन। ए दीदी, तोहरी खान गरीबे घर से ना आए हैं कि छूछे हाथे चली आए हैं। हे, दान दहेज लइके आए हैं। इतना बढ़िया हमार ब्यूटी बा, इतनी हम हाई फाई सुंदर हीरोइन ये मेहरारू, चली बर्तन मांजी, खाना बनाए, चली जाई हुआ से है। जा, जा बना खाना वाना, चाहे तू बना, चाहे कह दिया मझिल का बना, ना कह दिया बूढ़ा बना। अरे बहनी, तू तो जवन बोली बोलत ही है कि एकदम छोला चला जात बाटे। एक तो वैसे हमरे बुखार रहा, तोहरे बोले और चढ़ जात बा। हाँ, बढ़िया से जा, मैं डिस्टर्ब ना करा। जा, वही कह दिया, जेका बना, खुद बना। पानी पड़े जाए बहनी, का जानी काम करे आए हैं ससुरे, सकल देखावे। आ जब सुखे दुखे के कामे ना आए, तब करे रहे कौन फायदा बहनी? अब हमार कुछ करे हिम्मत ही नाई ना। जाए देखी मझिलकी से कहीं, मझिलकी की जान बनाई लिए। तावा बहनी, ये रानी सुंदर मुंदर हाई फाई हम लड़की, चली खाना बनाई। खाना ना अब आज बनाई दे दे, कुल घरे खाए ले है, बरी गई है खाए खाए। इतना बढ़िया रील बनावत रहन मन मार के, मोटका वाई के घर भंड कर दी। और रोज होई गए, एको रील ही नाई बनाए के डारे। चली यार, 10-12 रील बनाई और खटखटाई के डाल दी चैनल पर अपने। कि जाना का ठुआई रहले होई जाए। बरसात में जब आएगा सावन का महीना, साजन को बना लूंगी अंगूठी का नगीना। मैं उसके आगे नखरे हजार करूंगी, हजार करूंगी, बार बार करूंगी। आंचल से बांध लूंगी कि वो जाए कहीं ना। साजन को बना लूंगी अंगूठी का नगीना। अरे मझिला, नगीना वगीना बाद में बनाई, चला पहले खाना बनाई लिया। हाँ? का कही हो जीजी, खाना बनाई ली? हाँ बहनी, आज हमरा बहुत जोर बुखार बा, आज हम खाना वाना बनाई ना पाउब, जा बनाई लिया। ई बतावा जीजी, पूरे घर में हम ही तुमका देखाई थी, हाँ? कहूँ हम नौकरानी हुई, चली सबका खाना बनाई के खवाई। छोटका के नाई कह पावती है, जा कह दिए छोटका बनावे। अरे बहनी, वाले छोटका के लगा से आवत है, कहीं जा छोटका खाना आज बनाई लिया, हमार तबीयत नाई ठीक बा, तो कहत नहीं है, नहीं हमार नाखून टूट जाए, हमार ब्यूटी खराब हो जाए, हम खाना वाना ना बनाओ। एक मारा तोहरे लगायन बहनी, जा तू बना ले तू खबावा। बाहरे टहल तो हम कुल काई डराए है, काल घास काटी लाए रहन, चरी काटी लाए रहन, तोहरे बड़का उसके हम बाल देहे हैं, गोबर बहाए देहे सबेरे ही, भैंस लगाए देहे हैं। अब जा खाना बनाई लिया मझिला। तू बाहर टहलिया कह के आहो तो हम बैठी नाई है, पूरा दुआर मोहार घर हम ही बहारन है। अरे बहनी, वह एक टहल कैली तोहार होई गए, एक टहल के ससुरारी में गुजारा हुआ थे। तब का करी, तू चाहती है टहल कइके यहीं कुकुर होई जाई, मर जाई, करिया होई जाई? अरे बहनी, टहल करे से ना केहू दुबराई जात। आखिर ना बने खबवा, ना खाबू, पेटवा में चारा ना जाए, तब ना झुराई के गुलकाई होई जाबू। हमार चले के हिम्मत ही ना है ना, हमार बोलाई के ना मन कहत बा मझिला, इहे जान लिया। बड़े बरुआरी तोहरे सब जने से हम कहाँ आए हैं। चला खबवा बनाई लिया मझिला, बहुत जोर हमार हालत खराब बा, ना हम कहबे ना करी तोहका। हटिया, बुखारे के मारा हमार पूरी देह जैसे अंगार भई बा, एकदम जान लिया तपत बा पूरी देह, कपड़ा उपड़ा फाट जात बा, एकदम रहाई से नाई न बहिनी, जा बनाई लिया खबवा। ए जीजी, एक दाई कही कि 50 दाई कही, जब हम कह देन खाना ना बना तो ना बनाओ। ओ देखा, हमार मनसेधू कमाए कमाए रुपया दिए, और चली हम टहलियो करी। आ केका मनसेधू ना कमात है, केका के बैठा है खवावत बा? तोहार मनसेधू कमात बा त का हमार मनसेधू ना कमात बा? कमात हुए चाहे ना कमात हुए केहू मनसेधू, वैसे हमसे ना मतलब बाटे, लेकिन हम खाना बनाए ना जाब त ना जाब। बाटे गजब मनई मुला, एतनी जोर हमार तबीयत खराब बा, एकदम चले के हिम्मत ही नाई न, लेकिन तबो ना कहती है कि चल के खाना बनाई ली, एकदम कटकरिया जी नहीं है। हाँ, हाँ, हम कटकरिया जी नहीं है जा, हमरे जीव का लागत ही ना, जब ना न घर में। क्या बाय? छोटका है, उनसे कहन त उन्हों कहती है हम न बनाओ, तुमसे कहन तू कहती है न बनाओ, तो क्या और बाकी बनाए खाना पीना? छोटका ना बनावती है तो जा कह दिया बूढ़ा बनावे, जौन बहुत कुतुर कुतुर बोला थी। अरे बहनी, तोहरे सब जनी तो कुछ कहब बेकार बा, जा भाई बूढ़ा ही से कहब, उन्हीं जैसे कहा खोए बा कहिए बनावे का। छोटका ना ही तो चार चार थरिया खात ही तो जाती ना बनावे, बुखार धरे बा, रोज इनके एक ना एक चीज धरे रहा थे। जा भाई वाला के सोब कोठरी में बने चाहे नौजे न बने। एकही रे गोदिया कई दुई रे ललनवा, एकही रे गोदिया कई दुई रे ललनवा, बिचरवा अलगा अलगा बा, बिचरवा अलगा अलगा बा। एकही रे घरवा मा दुई रे पतोहिया, एकही रे घरवा मा दुई रे पतोहिया, सहुरवा अलगा अलगा बा, सहुरवा अलगा अलगा बा। अम्मा, हे अम्मा। का बा बड़की दुलहिन? ए अम्मा, हमरे बड़ा जोर बुखार चढ़ा बा, मूड़ ऊड़ बहुत कस के पिरात बा, इहे जान दिया, एकदम रहाई सी नाई ना, इहे मना कहत बा जाई वाला रे जाई। ए तो दुलहिन सबेरवा हमसे बतायू काहे नाई? एका दू खुराक दवाई लाई दिए होई, खाए के अपन जाए के आराम कर लिया तू। ए अम्मा, एक गोली तम्बी फलान धरे रहन, उहे खाए है। झिनकू वापस बताए है कि हम दवाइया लेहे आया, अब संझा के लेके आई है। एकदम खड़ी हुए हमारी हिम्मत नाई कहत बा अम्मा, एकदम चक्कर आवत बा, झांवर आवत बा जैसे। अरे तो जा वालन के आराम कर लिया दुलहिन, काहे हरिया हरिया दबदबा दिया है? अरे अम्मा का कही, बैठी यहाँ कब्बे से, वही खाना पीना नाई बना बा, नीक होई तब तक बनाई दिए होई, खाई लिए हो तू नामू नामू। अरे दुलहिन, इतना जोर तहार तबीयत खराब बाटे, इतना परेशान है तू, और तुका खाना चिंता परी बा? हैं? जा तू आराम करा, अबे मझली से और छोटकी से कह दियो, जाके बनाई लेई है। अरे अम्मा, छोटकी और मझली से हम कह के आवत हई, छोटकी के लगे गएन कहे, तो कहत बा कि हमार ब्यूटी खराब हो जाए, इतना महंग महंग फेशियल कराए के आए हई, नाखून बढ़ाए हई, हमार नाखून टूट जाए, हमार ब्यूटी खराब हो जाए, हम खाना ना बनाउब। अच्छा, हाँ अम्मा, कहत नहीं हम दहिया के लइके आए हई, या खाना बनाए ताई ना आई नौकरानी बन के। अच्छा, दहिया के लइके आए हैं तो खाना ना बनाई है? ना बनाई है अम्मा, ना बनाई है। कब्बा से चिरौरी करत है, एक घंटा ले चिरौरी के, लेकिन मानी ना है छोटकी। तब गएन मझिलकी के लगे, हम कहन मझिला चला खाबा बनाई लिया, छोटका ना बनावती है। वही तो और जहर बोलती रही। कहत रही हमार मनसेधू कमाए कमाए रुपयो दिए, आ चली हम टहलियो करी, हम कुछ ना करब। मने ढेर चर्बी चढ़ के बा का दूनो जनी के? देखा अम्मा, हमार तबीयत ठीक रहत रही तो हम खुदे कूद कूद कुल कइ लेते हैं। इनके सब जनी करहती नाई रहन कि बहनी तू चला कइ लिया, बहनी तू चला कइ लिया। लेकिन आज हमार तबीयत इतना जोर खराब बा अम्मा कि हमार कुछ करे की हिम्मत ही नाई कहत है। अब यहू दुख पे ये सब जनी न करी है तो क्या करे? बाहर काम कुल कइन दे है, इहे घर ही में जौन करे बा, जातिन दोनों जनी मिलके कइ लेतिन, बनाई डरावतिन खाना पीना। अरे अब का करबू बड़की दुलहिन, नए नए जमाना के मॉडल बन के आए हैं भतार काटिन। हाँ, फैशन झारे आए हैं ससुरे में। खाली वह सकलिए इनके सबका देखा, सहूर एक्को पैसा का नाई ने। लेकिन दुलहिन तू रुआवा ना, जा तू आराम करा, जा भाई हम आज खाना पीना बनाई लिया। अरे आई अम्मा, ई का कहती है? अब हमारे रहते चलबू तू चूल्हा चौका करबू? अरे का भा दुलहिन, तोहार तबीयत खराब बा, नाई करे के हिम्मत बा, वो दू जनी सुनती नाहीं त का करी? एक दिन बनाई लिया त का खियाई जाबे? अरे नाही अम्मा, हमार माई दादा ई सहूर संस्कार हमका सिखाई के नाई पठाए हैं कि तू जाए तोहार बूढ़ा बनाई दे, तू बैठे बैठे खाइयो। त का भा, तोहरे ऊपर दुख पड़ा बा, हम कह देबे त का होई जाए? नाही अम्मा, ई हमरा देखी पाऊ कि चला तू बनावा, हम बैठे बैठे खाई। अच्छा अम्मा, तू रहे दिया, बैठी रहे यहीं, हम ही जात है धीरे धीरे कौना खान बनाई लिया बा खाना। नाही नाही दुलहिन, इतना जोर तोहार तबीयत खराब बा, तुहे पठाई दी खाना बनावे का? तू जा आराम कर, अब हम खाना बनाई दी थी झटपट। नाही अम्मा, अपने रहते हम तुमसे ना बनवाउब। तू बैठा आराम करा अम्मा, चला थई कौनो खान काखी कोखी के बनाउब। देखती हा बहिनी, केतनी संस्कारी पतोह बा हमार बड़की। 12 बजे उठा दे बहिनी, गोबर पाथे, कोयर काटे, भैंस खवावे, भैंस लगावे, मोहार दुआर बहारे, बर्तन माजे, पोछा मारे, खाना बनावे। ओकरे बाद बहिनी लप से खेते पहुँची जात है, खेतौ निराई लावत है। और घास लेके आए बहिनी, तुरंते ओका बाली डाए, इहो ना कि तुरंते बैठी जा। घास काटे, फिर आए, नहाए धोए फिर से, तब वही लागे खाए पी के तब आराम करत है। बस आधा घंटा ना वाला कि फिर उठी जात है खुटपुट खुटपुट, फिर कुल टहल करे लागत है। एतनी करतबी मेहरारू बहिनी कहूँ देखे नाई रहन है। बड़ा नीक करम किहे रहन बहिनी, जवन हमें यस पतोह मिली। इनसे छोट दुई पतोह अउरी हैं हमरे बहिनी, लेकिन एतनी काहिल हैं दोनों, एतनी निकम्मी हैं कि जौने जवाब नाई। कहा थई बहिनी, कौनो चीज के सहूर नाई ना। दिन भर वही कोठरी में लगी रही है बहिनी, और दिन भर उहै मोबाइल चलाई है, उहै मोबाइल कि उहै मोबाइल। मोबाइल का आगे कौनो काम नाई देखात। बस चाह बन जाए तो इहे चाह पी के चली जइहैं, नाश्ता बन जाए तो इहे नाश्ता खाए के चली जइहैं, खाना बन जाए दुपहरिया, इहे थरिया लइके परस लइहैं, निकल लइहैं कोठरी में लइके, और खाए के थरिया घुसका के धई दइहैं अंगना में। कहा थई बहिनी, ये हमार बड़की पतोह ना हुआ थी ना, तो हमरे घर के मनई के मुँहे तरे दाना ना जात, एहन भतार काटिन के आगे। हमरे बड़की दुलहिन के तबीयत ठीक नाई ना, लेकिन तब खाना बनावे गई। लावा जाई देखी, बैठे बैठे हम सब्जी उब्जी काटी दी। लिया बहिनी, कौनो खान काखी कोखी के बनाई डरान खाना पीना। अब जात है तिनची आराम करब। अरे अम्मा, कहाँ जाती है एतना झुआ कमा? अरे दुलहिन, हम कहन तबीयत ना ठीक बा तोहार, आई सब्जी उब्जी काट दी, मसाला वसाला पीस दी, आटा वाटा सान दी। अरे अम्मा, हम बनाई लिहन खाना वाना, का तू झूठे परेशान हुआ आई? अरे बहिनी, तू तो कंप्यूटर फेल कई दिहु, एतना जल्दी तू खाना वाना बनाई दिहु, का का बनाए है? अरे अम्मा, अरहरी का दाल बनाए है, भात बनाए है, आ सादी सरपुतिया का सब्जी और रोटी, और कुछ बनावे के हिम्मत नाई कही सी अम्मा। देखियो बहिनी, 20 मिनट नाई लाग, हमार पतोहिया कुल आइटम बनाई के धई देही सी। अच्छा हे अम्मा, हमार मूड़ बहुत जोर नाचत बा, जात हई हम ओलरे, आ जाए के खनवा परस के खाई लिहु अम्मा। हाँ, हाँ, ठीक बा दुलहिन, जा तू आराम करा, अबे हम परस के खाई लेबै। आ भागा बहिनी, अबहीं तो बड़ा समकियर बा, एतना सबेरे के खाना खाए। जा एक दुई घंटा तिनची हमहू कौनो टहली कैली, ओकरे बाद आउब तो खा। बतावा ले, खाना बनावे ताई आई रहिन कहे, चलब हम खाना बनाउब, इनके नौकर भए है सब जने के, खाना बनाए के चली थी। देखा दिया बहिनी, केतना नीक के हमार मुँह बा, एतना बढ़िया के जुल्फी कटवाए है, ऊपर से एतनी एकदम स्टैंडर्ड मेहरारू, एक एक बित्ता का नह रखवाए है फैशन में। एतनी फैशनी मेहरारू हमार कुल फैशनवे खराब कइ देहे इनके सब जनी, हमसे खाना बनवाए के। और सबसे मेन बात बहिनी, एतना दान दहेज लइके आए है, इनके घरे हम खाना बनावे त चलो खाना बनाओ, बर्तन माजब। आज खाना बने और चाहे न बने, लेकिन फलानी खाना बनावे न जाए। आशा सोई जाब भल बा, लेकिन खाना बनावे न जाब त न जाब। अब्बे हमार मन कहे त पिज्जा ऑर्डर कइ दिया। हाँ, चला आए, चुप्पे मंगाई के अब खाई लिया कल्ले में, वही कुल घरे बनावे और खाए। हाँ? बड़ी टेम होई गए बहिनी, किचनवा में केहू जाता ही नाहीं ना कि जाए कुछ बनावे। भूख के मारा हमरे त रहाई सी नाहीं ना। राम दे बहिनी, इहे मना कहत बा, काव पाई काव खाई ली। लेकिन बहिनी, खाना बनावे त हम ना जाब, चाहे खाए के मिले आ या ना मिले। केहू जनी रसोइया गाड़े नाहीं जाती है त ना जाए, फलानी ना जाई है। हमरे गार्जियन ना चली सबका बनाई खवाई। काव बताई, एतनी टेम ले त हम दुई दाई चाही मार दियत रहन। एक पैकेट पाव रोटी, एक पैकेट जीरा, नमकीन, बिस्कुट, कुल खाई लियत रहन। आज त हमार एकदम अतिया अतिया कुल बटुर जाए लागत बा। का करी बहिनी, बिस्कुटवा त धरेन है, लेकिन चाही मिल जात त खाई लीत। अब झूरा बिस्कुट कैसे खाई? लेकिन बहिनी, वह कहा बा ना, भूखिया के मारा बूढ़ा गबर गबर खाए। अब त बहिनी हमार उहे निहादी होइ गए बा। चल थई बिस्कुटवा खाई लिया कुरकुराई के। हाँ, नहीं त। खाई लिहन बहिनी चार पैकेट बिस्कुट, पानी पी लिहन एक लोटा। अब तिनचिन तिनची बुझारत है कि अब चली वाला भी आराम से। खाना बने चाहे ना बने, हमसे मतलब नाई ने। का हमही नाई है घर में? है नहीं त। हाँ? अरे, काव महकत बाय? लागत बा जैसे केहू कुछ बनाए बाटे। एतनी नीक खुशबू आवत बा कि एकदम जैसे रहाइसिन न होए। कुछ त जरूरे बना बाटे, तबे एतनी बढ़िया महक आवत बा। चली देखी काव बना बा, लाई के गांठी। का बताई बहिनी, भूख के मारे अंघैया नाई लागत बा। काव करबै करी, जब से ओलरी है तब से करवटै बदलत है, कहूँ यहरी हुआ थई, कहूँ वहरी हुआ थई, यक्का किहे रहाइसिन नाई ना। भूख के मारे एकदम जीव निकला जात बाटे। का बताई, कुछ बनौ नाहीं ना। अरे, कुछ जैसे बहुत बढ़िया महकत बा। अरे हाँ, किचनवे मा से महकिया आवत बा। हमें लागत कुछ ना कुछ जरूर बना बा। बहुत नीक चीज बना बा, चाहे जवन बना होए। लावा जाई देखी तो, केउ ना होए तो लपक के लाई परस के खाए ली। थरिया वरिया धोए के बाहरी कई दी। हाँ? अरे वाह, बड़ा मस्त आइटम बना बा, जाई देखी तो का होए। जल्दी परस ली, लइके खसक ली अपने कमरा में। अरे मोरी मइया, का बना बा, बड़ा तगड़ा महकत बा, एकदम रहाई से नाई ना, जाई परस के खाई जल्दी। का रे छोटकी? हाँ मझिला जीजी। का रे, तोरे कोठरिया में महकी गवा, तहूँ चली आए है खाए का? अरे का कही मझिला जीजी, भूख के मारा रहाई से नाई रही, इतना बढ़िया महकत रहा, हमरे रहाई से नाई भाई। अच्छा बात कही न करा, थरिया उठावा और चला परस के लइके खसक लिया जाए अपने अपने कोठरी में, खाए पी के चट। हाँ जीजी, जल्दी चला निकाल लिया जाए, हमरे बहुत जोर भूख लागी बा। अरे मझिला जीजी, बड़ा तगड़ा आइटम बना बा, एकदम मजा आई जाए खाए में। अच्छा चला अपने अपने कोठरी में निकल लिया हाली हाली, नहीं केउ देख लिया तो कहे कि करे ताई नहीं रहती, खाए ताई आई गई। अरे मोरी मइया रे, ई तो बड़की जीजी आई गई। अब का होए मझिला जीजी, अब तो देख लिही। अरे बहिनी, हरिया का फुसुर फुसुर करती है? अब परसे है तो लइ जा खाइ लिया दूनो जनी। लेकिन हम यह कहत हई कि जैसे खाए ताई दूनो जनी चली आए बड़ी तियरज से, वैसे कराई ताई तिनची तियरज कइ दिया करा। जबले पेटवा में दनवा नाहीं जात बहिनी, तबले ब्यूटिया नाहीं आवत चेहरवा पे। हाँ, आखिर मिल मिला के कमवा करा लिया दूनो जनी, तो काहे का अकेले हम फाय फाय कइ के मरी? अच्छा हटा बगल हुआ, ज्यादा भाषण ना दिया हमसे, हाँ। बना दिया हम तो कौनो एहसान ना कइ दिए है। अब तोहरे मारा खाबो ना करी का? अरे मोरी बहिनी, ई दसा देखा। करे तो बहिनी इनके सबकर नानी मर जात ही। अब खाए तो बलावे को नहीं परत बहिनी, अपने परसी परसी चली जाती है लइ लइ। एक गोली कॉम्बिफ्लान वाली धरी रही बहिनी, उहे खाए रहन तो तिनची आराम भवा बा। जाई बलाई लाई बूढ़ा कह दिया है खाए लिए। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, आ अम्मा। दुलहिन हो, हम जात है तिनची बजारी, अब गोरुअन के चारा वारा खवाए दिहु, पानी वानी पियाए दिहु, घर दुआरवा देखिहु तिनची। ठीक बा अम्मा, तू जा, हम देखब, अब आराम बा हमका। अरे बहिनी, ऐसे ही राखी बंधन न चान बाटे, एतनी भीड़ रही बजरिया में, एतनी भीड़ रही, तुमसे काव कही। सावन चलते बा बहिनी, राखी बंधन आवे वाला बा, तो हम कहन आए है पतोहियन ताई दू तीन ठो साड़ी लाई दी, तो तीनों मिलक ताई लाई है एक एक साड़ी। दुलहिनिया, ए दुलहिनिया, आ अम्मा। बड़की छोटकी दुलहिन, सावन आइ गवा बाटे, तोहरे सब नैहरवा जाबे करबू राखी बांधे, तो तोहरे सब जनी ताई एक एक ठो साड़ी लाए है, हना लिया देखा पसंद बे। अरे अम्मा साड़ी लेके आए है, लावा देखी तो। हे अम्मा, हम तो इहे वाली लियब, ई हमरे ऊपर खूब जचे। तो एका दूनो लियब अम्मा, हरियरकी पहिर के जाबे और ललकी पहिर के आउबे। नाही, नाही, दूनो नाई लिए के बा। दूनो मा से एक ठो लइ लिया, चाहे ललकी लइ लिया, चाहे हरियरकी लइ लिया। अबहीं बड़की तो बाटे, उहो तो अपने नैहरे जाई राखी बांधे, उहो तो चाही। अब फटीचर यस उनका नैहर बाटे, कवन राखी बांधे नाई जाइहैं। और जाबो करिहैं तो उहो पुरनकी पहिर के चली जइहैं, कवन हुआ उनका इज्जत चली जाए। हमका ई दूनो साड़ी पसंद बाटे, हम दूनो लियब अम्मा, बताइ दिया था। अरे नाही दुलहिन, हम तीनों जनी तो एक एक ठो लइके आए, तीनों जनी के एक एक ठो दियब। बलावत है बड़की का, उहो आवे लइ लिए। की दुलहिन, ए बड़की दुलहिन, का है अम्मा? हे दुलहिन, बजरिया से तीन ठो साड़ी लाए है, तो तीनों जनी एक एक ठो लइ लिया। देखा तुहे कवन पसंद बा। ए अम्मा, इनके दूनो जनी जवन पसंद हुए, इनके दूनो जनी लइ लिए, जवन बचे हम लइ लियब। हमका जवन पसंद बा हम लइ लिहे है। हमका ई दूनो पसंद बा, हम दूनो लियब अम्मा, बताइ दिया था। अरे कैसे दूनो लियबू? जब तीनों जनी ताई लाई है तो तीनों जनी लिया। ये तो थोड़ा हुआ था, तू दू ठो लइ लिया, के बक्का उठी ना पावे। अरे अम्मा, महंगी साड़ी उहे मनई पहिरत है, जेकरे ऊपर नीक लागे। अरे मोट के हई भैंसिया से, हाथी से हई बड़की दीदी, इनके नीक लागे ई साड़िया, काहे लायक ना लागे। हम पहिरब तो बढ़िया जामे। अब हम दूनो लइ लिए है अम्मा, हम दियबू अब ना। कैसे, कैसे ना दियबू? दिया एक साड़ी ओहमा से, चाहे ललकी दिया, चाहे हरियरकी दिया। अरे रहइ दिया अम्मा, जब ओका दूनो पसंद बा तो लइ जाए, उहे दूनो पहिरे। हम पुरान साड़ी धरे है अम्मा पेटिया मा, उहे पहिर के चली जाब अपने भैया के राखी बांधे। ये सब जनी छोटी मोटी है, ये सब जनी पहिरे, आ जौने में सब जनी खुश रही है, वही में हमहू खुश रहब। देखियो, देखियो हमार माई लोग है, सबसे बड़ी हुए, लेकिन केतना सबर बा ओकरे अंदर। सब जनी नाहीं सोचती है ओकरे बारे में, लेकिन उ तोहरे सब जनी के बारे में एतना सोचत है। चला बहुत हाँका ना बूढ़ा, बहुत बड़ा एहसान नाहीं कइ दिही। अरे हे मझिला जीजी, ई हरियरकी सड़िया तोहरे ऊपर तिनचा ना नीक लागी, हे लाओ हमें दी। ए छोटकी का करे हमरे हथवा मा से सड़िया छोरी लिही। हे मझिला जीजी, हमका पसंद बाटे, हम एका लियबै जानियो, हरियरकी पहिर के हम जब अपने भैया के राखी बांधे। अच्छा, हमका पसंद रही तो हमरे हाथे से छोड़ के अब तू लइ लिही। हम एक ठो लिए, ये दुइ ठो लिए। अरे जाए दे रे मझली, जाए दे, उ छोट मोट हुए, दुइ ठो लइ ले तो का होई? होई जाए। तोसे ना पूछत है, जाने बोले ना बीचे में। बड़ी आई है, आहो नाही त छोड़ लिही झट से हमरे हाथे मा से। अबकी कहियो चांस मिले ना, त तुहे आँखी न देखे देब, तुरंत ले जा पेटी में धरब। हाँ, दुई साड़ी मिल गए बा, चल थई दे ब्लाउज उलाउज सी उठे, एक ठू पहिर के जाबा, एक ठू पहिर के आउब। का रे बड़की दुलहिनिया, एनहन डइनिया तहका कुछ समझबै नाय करतीन, का करे त एनहन की ताई एतना करा थी। अरे अम्मा, अबहीं नादान ये है, कवन बुद्धि बा इनके सब जने के, नाय समझत ये है, नाही सही। भगवान तो समझता है, वही तो देखता है। आ कहियो एनहु सबके की जाना की होई जाए, दिमागवा खुल जाए अम्मा। अरे बड़की दुलहिन, हमका तो तोहरे ऊपर बड़ी तरस आवत है। तू ही ना होतू तो हमरे घर के मनई के मुँहे तरे दाना ना जात। सबेरे से लइके संझा ले डब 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 घर के सारी टहल तू ही करा थी। एनहन हरदम ओलरी रहा थी वही कोठरी में, लेकिन तबो तू एनहन का कुछ नाय कहतू। का कही अम्मा कि जान धीरे धीरे अपने तू न जनी समझ ही जाए। अरे बहिनी, एतना कर दी है इनके सब जनी के साथे, समझिहैं ना तो कहाँ जइहैं? अच्छा अम्मा, अब संझा है के चला खाना पीना खाए के सोवा। हाँ दुलहिन, आ चला तू खाए के तुरंत सोए जाए, बर्तन वर्तन रहे दिहु मांजे का, सबेरे मांजा जाए। अरे नहीं अम्मा, जबले हम मांज सैंत नाई ली, रसोइया साफ नाई कैली, तबले हमरे नींद ही नाई आवत। चला दीदी तू खाई लिया, उन्होंने दोनों मिला खाई लिया, और अबे हम मांज धोए धई दिया तबे सोउब। का कही तुमका? कुछ ना कहे अम्मा, चला। अरे मोरे माई हो, राम हो, अरे दादा रे, अरे बड़ा जोर चक्कर आइ बा, अरे अम्मा हो, मोरी माई हो, अरे दादा हो, हाय राम हो, हाय, अरे अब ना बचब, अरे मर जाब, हाय, हाय, ए अम्मा, अम्मा हो, अरे का भा बड़की पतोहिया, का होइगा तनका? अरे अम्मा, बहुत जोर चक्कर आए बा। अरे दादा हो, अरे अम्मा, बचब ना, मर जाब। अरे नाही बड़की दुलहिन, ऐसा ना कहा। तुमसे कहे रहन खेते ना जा, जब तबीयत ना ठीक बा तो के कहे रहा तुमका जाए के धान निरावा? अरे अम्मा, उनके दू जनी जाबे ना करतीन, तू करई लायक ना है। ना निरावे जाब तो कैसे खेतवा निराई होए? अरे हम कही जब जीव ना नीक बा, तब तुहे जरूरी रहा धान निरावे जाए का? अब परेशान हो गए। ए अम्मा, अरे अम्मा, मुड़वा उड़वा फाट जात बा। अरे अम्मा, पूरी देहिया एकदम जैसे आग बरती बा अम्मा। हाँ, अरे अम्मा, अब ना बचबे। हाँ। अरे बड़ी माई रे, लागत बा हमरे बड़की पतोहिया के तबीयत बहुत खराब होई गई। और ये भतार काटी नहीं घरई में घुसरी रहत ही, निकलबो नाय करती। अरे ए मझली, मझली दुलहिनिया, छोटकी पतोहिया, ए छोटकी पतोहिया, जा भतार काटी घुसरी रहा वही कोठरी में मोबाइल लाई लाई, निकरियो ना। बड़की दुलहिन टेंशन ना लिया, के बलवावत हई हम, ले चली तुहे डॉक्टर के देखाई। का भाई बूढ़ा मारना रिफारती रही। भतार काटा लोग देखत यहाँ इतनी जोर परेशान बा बड़की, आ तोहे सब जनी घर में घुसरी है। कब से गोहरावत हई, सुनती नाय है। अरे 3-4 दिन से परेशानी तो हई, आज कवन परेशानी आई? अरे मझिला जिज्जी, नाटक करती है कि? हाँ रे छोटकी, सोचती है ओढ़राए के वाला जाए, तबले ये नहीं सब जनी कुल टहलिया करे के पारे। ए बुढ़न, चाहे करे तो चक्कर में ना रहे, हमसे काम वाम ना हुए। हाँ, काम हम करब ना एको, मन कहे खुश रहे, मन कहे नाराज। कौन कहे हम नहीं करे जात है, हमार मन से कमाई देबो करे, हम चली टहलियो करी। हाँ, नहीं तो। कहो एकदम तोहरे सब जनी का आँखी पानी मरी गा बा। एतना तबीयत ओकर खराब बा, एतना कस के परेशान बा, आ तू सब जनी कहती हम नाटक करे है। और का नाटक तो केहे नहीं है, रोजे बीमारी में तो रहत है, 5-6 दिन से तो कहरत ही है, अबहीं तक ठीक आवे ना आई की ही, दवाइयाँ खाती है। भतार काटा लोग एक एक थरिया खाए खाए वही कोठरी में घुसरी रहा थी दोनों जनी। सबेरे से लइके संझा ले डब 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 घरहू टहल करे, बहरवो जाए, गोरुओ बछरू देखे। एक तो तबीयत ना ओकर ठीक बा, ऊपर से चार गुना टहल करती बा, तो तबीयत खराब ही ना होए, ठीक आए तबीयत। हे बुढ़ंचा, हमें ना सुनाई चबर चबर, बता दिया थे हे। ये भाषण देखता है बलाए रहे बुढ़ंचा, जात है हम अपने कोठरी में ही भाषण दिया। हम जात है बूढ़ा, तोहर प्रवचन सुने ना आए है हियाँ। अरे हमारी माई हो, ई दशा देखा एनहन का, एतना जोर परेशानी बाटे, छोड़ छोड़ भागी है। अरे बहनी ना जा दोनों जनी, देखा तो का होई गा बा बेचारी का। अरे चली आवा बहनी, लौट आवा दोनों जनी, तिनची देखा मोटकी का, जाए के बलाई ले आई हम, लेके चली डॉक्टर का देखावा जाए। जा आई देखावा बुढ़ंचा, डॉक्टर का देखावा चाहे कंपाउंडर का देखावा। चाहे क्यों मारे चाहे कब जी, हमसे मतलब नहीं। अरे हमारी मैया रे, ये तो ना मतलबी है यार, ये तो ना। आज के जमाना में मतलबी के नाई ना बूढ़ा, सब तो मतलबी बा। अरे अम्मा, बखरवा जरात जात बा, एकदम कपड़वा फाट जात बा अम्मा, लागत बा मुड़ा उड़ा दगी जाए हमार। आय, अरे राम हो। अरे का भा रे माई, का भा भौजी का? केस अचानक तबीयत खराब है? ए भैया, न तोहार मेहरी एक्कौ टहल करे, न छोटकी एक्कौ टहल करे। यह बड़की सबेरे से लइके संझा ले नधी रहत है। एक तो बुखार रहा, ऊपर से इतनी टहल, बेचारी का और तबीयत आज खराब होइ गए। देखा तो मुरझाई के गिर परी बा। आ यही दोनों मिला कहन, आ पकड़ दोनों मिला लइके चला जाए, डॉक्टर के देखाए आवा लावा जाए। तवन हो देखा भाग भाग कोठारी में हली गई। काव कही अम्मा, एकर सहूर हमका नीक नाई लागत, लेकिन अब्बे कुछ कहे लागित है त लड़ाई लागत है, बराबर बाजत है, काव कहबे करी। भैया, जब शुरुए से खबरिया चढ़ाई लिहा तब काव सुनिहैं। अरे भैया, उन्हन का तो बात खतम ही कइ दिया, उन्हन के बारे में कुछ न कहा। ई बतावा, कुछ पैसा वैसा धरे है? धरे हुआ तो चला, ले चली एका डॉक्टर के देखाई लाई। पैसा लागत नाई लिहे है अम्मा, जाई मलकिनिया से मांग लाई। कहाँ चला है मलकिनिया से मांगे? फ्री में पैसा का? कमाता है अपने जेब के धारन की ताई कि हुआ दूसरे की ताई? कैसे दूसरे के नाई रे? हमार भौजाई हुए इतना जोर परेशान बाटे, अब केहू ना बाटे तो का हम न दी? हाँ, हाँ, तू तो दान के चौरा बैठा रहा, तू के केहू दई दिया थे? सब अपने अपने ताई कमात बा, तू अपने भौजी ताई कमाता है। कहत है उल्टा ना बोली, और चुप मार के जा, 5000 लेके आवा, लेके जाई भौजी के देखाई। ले आवा 5000, अब्बे लाके दे दी थी। 5000 नहीं, 5 पैसा ना दियब हम। अरे काहे पगलानी हो, दिमाग हमार खराब ना करा। ना तू ना हमार खराब करा, ना फिर ठीक ना पड़ेगा, बता दिया थे। हाँ, ये चवन्नी हम दिए वाली है नहीं। कमाता है अपने लड़का बच्चा का, हमारा लड़का बच्चा चार ठो है, उनका पढ़ाई लिखाई, उनका कपड़ा लत्ता लागत है कि नहीं लागत है? जब हम केहू से ना मांगे तो का करे हम केहू के दी? देखत यह घरे केहू बाय नाई, न भैया यहाँ, न छोटका बाय, हम ही नहीं मन से अधूमा, तो हम न देखब तो के देखे दुखे बीमारे सबका? हाँ, हाँ, तू सबका ठेका ले ले है ना, दुखे बीमारे देखे का। कुछ कौनो जरूरत ही नहीं ना, पैसा कौड़ी दिए का केहू का, चाहे केहू मारे, चाहे केहू जिए। ये सब बात ही ना करा मालकिन, आखिर वो हमार भौजाई हुए। भौजाई हुए तो जा अपने भौजी के लेके रहा, हम जात हई नैहरे। अरे मालकिन, ई का कहती हा तू? कहती ना है तुमका, अब हम कई के दिखाई दिए। दिया तू एक चवन्नी, ले जा अपने भौजी का अस्पताल, बताई अब। अच्छा ना जा नैहरे, ना दिए भौजी पैसा अपने, ना ले जा अस्पताल बस। तो कह दिया, दोबारा पैसा का नाम ना लिहा दूसरे एक पर, हैं? वाह बेटा, वाह, वाह। आज तो हमार मन इहे कहत बा ना कि जब तू पैदा भया हा, वही लागे तोहर गटइया मिरुआ देहे होई, तब भले रहा। बतावा ले, इतना मेहरी के डर होई गे बा कि महतारी भौजाई के माने कुछ हइये नाहीं। अरे माई, का करी, वैसे तो हम परेशान होई जात। चुप, दहिजरा का पूत, जा अपने मेहरी के वहीं घुसरा दा वहीं के आती में, जा। हम अपने पतोहिया के अस्पताल ले जाए तो अकेले काफी है। चल दे पतोहिया लेके चली, देखा केहू नहीं देखा तो का भगवान देखा थे। काव कही, ई मेहरारू हमें काहे लायक नाई छोड़त बिया। चला दुलहिन, मजे मजे चला, चला वाला दे खटिया पर। मोड़वा सोझ कइले दुलहिनिया, मोड़वा सोझ कइले। अरे अम्मा, आ गए भौजी के लइके, अब तबियतिया कैसी बा? के कवन मतलब बा? तबियतिया सही हुए चाहे ना सही हुए। अरे अम्मा, ऐसे काहे बोलत हिया? हम डराऊ मेहर बसाऊ, वही मेहरी कहन रहत है, अब है हमसे बात कही करे, जौन जौन तहार मेहरी करे जा, कहा हुए जा करा। हमरे सबसे मतलब ना रखा तू अब। का रा बूढ़ा, का रा मेहरी मेहरी के है, का के है बा इनके मेहरी? बस चलिन जाए हमरे आँखी के सामने से दोनों जने। नहीं अब्बा हमरे मुँह से नीका नीक निकरे। आपन भलमनसी चाहत हमरे आँखी के सामने आए ना, देखाए ना परी वक्का जने। का कइ लिया बू बूढ़ा, का कइ लिया बू? मार ना राती यहाँ। ए फलानवा, आज से तो ये तुअर मेहरी अलगे बनाए खाए, छोटकी अलगे बनाए खाए, हम और बड़की अलगे बनाऊ खाए। अरे माई, ई का कहा था इतना? हाँ, हाँ, बनाए खाए लिया बूढ़ा, बनाए खाए लिया। ई तो अच्छी बात है, भले अलगे कइ दिहो। अरे मझिला दीदी, अपने सबका कहाई के नाई परा, बुढ़िया अपने अलगवाई दी। हाँ, हाँ, जा, अपन अपन खंजड़ी ले लिया, अपन अपन तुमड़ी ले लिया, आ जा, जा, बनावा खा। तोहरे सबसे हमसे कौनो मतलब नाई। बनाए खाए के लिए करे बूढ़ा का मरी ना जाबे। अरे रे छोटकी बुढ़िया अलगवाई दी, चल मजे से बनावा जाए, खावा जाए और रहा जाए। सही मझिला दीदी, बहुत सही काम किहिन बूढ़ा, हम तो यह चाहत ही रहन। चाहत तो हमहू यह रहन, यही के मारे टहलियो नाई करत रहन, जौने बुढ़िया जल्दी अलगुआवे। चला अब तो मौजे मौज बा। ए भेड़हा, इसका खड़ा है, चला बताई। अब अलगे हो गइन, चली अपन बर्तन वर्तन निकाल ली। ए बहनी, हमहू अपने नैहर के बर्तन अलान कैली। जा भतार काटो, का जानी कौन सा हो संस्कार सीख सीख आए हो अपने अपने नैहरे से। अब का बताई, बेचारी इतना परेशान बा, एका छोड़ के कैसे जाई खाना पीना बनावे। या अम्मा, सब्जी रोटी अबही धरी बाटे, उहे खाए लिहू, का करे बनउबू? आ तू ना खाबू दुलहिन? अरे अम्मा, वही मा से आधी रोटी हमहू दे दिहू, खाए के दवाइया खाए लेब, वैसे हमार खावा के नहीं मन कहत बा। चलो ठीक बा दुलहिन, फिर ना जाब बनावे ना, बैठा थई तोहरे लगा। बिहान सबेरे जौन बनाओ खे बनाओ। अरे अम्मा, अब हमें आराम होत बा, हमरे लगा का बैठबू? जा तू तिनची आराम कर लिया, खाए वाए के जा सोई जा। अच्छा ठीक बा दुलहिन, तबियत ज्यादा खराब हुए तो हमका गोहराई लिहू। ठीक बा अम्मा। देखियो बहिनी, हमार देवरनिया कैसे है? लेकिन जाए दिया बहिनी, हम संतोष करे है, उन्हें भगवान देखे। लेकिन एक बात बा बहिनी, देवरनिया भले न नीक हुए, लेकिन हमार बुढ़िया बहुत नीक बिया। देखियो बहिनी, हमरी ताई एकदम जीव दई देही। हमका लइके गई डॉक्टर खिया, डॉक्टर खिया से गई, पैसा उधार लाई, कर्जा लइके बहिनी हमार दवाई कराई। अब आज एक हफ्ता होइगा बहिनी हमका अस्पताल से आए। हमार बूढ़ा खाना पीना, चाह नाश्ता, दर दवाई कुल के हमार ध्यान देती रही। इतना बढ़िया हमार बूढ़ा हमार देखभाल की बहिनी कि एक हफ्ता हम चंगी होइ गए। हाँ तो बहिनी, हमार बूढ़ा जितना किहे है हमरे साथे जिंदगी में भुलाब ना। अब बुढ़ापे को उनके इतनी सेवा करब बहिनी, इतनी सेवा करब कि कौनो पता होस केहे न होइहैं अपने बूढ़ा के। ठिकाए तो गयन बहिनी, लेकिन हमार देवरनिया कुल अलगे होइ गई, अब हमका नीक नाई लागत। एक में रहत रही तो नीक लागत रहा बहिनी, भले वनहन चाहे कुछ करती रही चाहे नाई करती रही, लेकिन बहिनी का करी, जब उनके सब जनी सहुरा वैसे बात है, बूढ़े का करे। कह दिया था, कहे रहे ना बहिनी उठियो ना, तू उठी परू। अरे अम्मा, ओलरे ओलरे जीव अकताइ गा रहा, हम कहे चली तिनची टहर घूम ली, और टहरे घूमे का बात तो तबियत ठीक है बात है, चली खाना वाना बनाई ली, चली खेतवा निराई डराई, नहीं खराब होइ जाए धनवा। जा दुलहिन ठीक भई ना कि तोहे चिंता दबाई ली घर के। आ दुई जनी वही है, उनके दोनों जनी से कौनो फर्क ही नहीं, धान चाहे होए चाहे बरी जाए, यही के मारा त अलगे कई दे है। अब अलगे होई गए है ना, अब मजा लाई लिए दोनों जनी। ये रहे चाहे एकमा रहे अम्मा, बस दोनों जनी खुश रहे, और का चाही। हे दुलहिन, हम जात है बहिरा खिया ले तिनची, और ज्यादा टहल वहल करी ना बहिन, नहीं तो हम के टहल करा फिर बीमार हो जाए। अरे नाही अम्मा, अब का बीमार हो? ये रहे चाहे एकमा रहे अम्मा, बस दोनों जनी खुश रहे, और का चाही। हे दुलहिन, हम जात है बहिरा खिया ले तिनची, और ज्यादा टहल वहल करी ना बहिन, नहीं तो हम के टहल करा फिर बीमार हो जाए। अरे नाही अम्मा, अब का बीमार हो? ना करे के पड़े, ना खानवे ढेर के बनावे के पड़े, ना गोबरे ढेर के पाथे के पड़े, ना खेतवे टहलिया ढेर पड़े। झटपट कुल काम करके छुट्टी कर ली थी, दिन भर हमें आराम करत बीती जात है। चला ठीक बा दुलहिन, कम से कम तुहे आराम तो मिलत बा। तनी वनहु दोनों जनी के का दिन दिया खियावा, नसिया ढील होइ जात बा ढील। अरे त अम्मा जब कहियो करती नाई रही, अचानक कुल करे के पड़ जाए, तो याद अउबे करिहे नानी। अच्छा ठीक बाटे, जा तू आराम आराम करा, हमहू जाई घूमी आई। ए मोरी माई हो, छोटकी तो हमहू ले ज्यादा तेज निकरी। हम तो सोए के उठिन नाई रहे, तबे उ जाए के गोबर ओबर पाथी डाइस। चली हाली से कंडी फंडी धरी वहरी, जल्दी से मांजि सैंत के खाना बनाई, और खाना बनाई के जल्दी निकल ली खेते। ना अगर यही घुसुर मुसुर लगाए रहा, तो छोटकी हमले पहिले चली जाए निरावे। और बहिनी हमले पहिले ओकर कुल खेतवा निराए उठे। अरे बहिनी, हम तो जानी हमार छोटकनी देवरनिया एकदम लदभेसरीन बिया, कुछ ओकरे आवत जात नाय। देखती नहीं बहिनी, पहिले हरदम मेकअप किहे बैठी रहती रही, लाली लिपस्टिक लगाए, तीसरे दिन रोज ब्यूटी पार्लर जाए। और नाह देख लिया तू बहिनी, चुड़ैली, चुड़ैली के नाह फेल बाटे। जवन जवन नाह रखाई रही, चार पांच मेर का त नेल पॉलिश लगावती रही वह हम मिलाए मिलाए के डिजाइन बनाए बनाए बहिनी। अब बहिनी जब से ये लगाई गई, तब से डिजाइन फिजाइन कुल हेराई गए, नाहे वाहे पता ही नहीं ना कहाँ उड़ी गा। अरे बहिनी, जहाँ तीसरे दिन ब्यूटी पार्लर जाती रही, तहाँ छवा महीना कहियो नाहीं जाती। अरे बहिनी, जवन कूद कूद टहलिया करत है कि जैसे लागत है फिरिंगी। हमहू ले ज्यादा तेज बहिनी, हमहू ले ज्यादा। अच्छा बहिनी, अब ज्यादा बतलाब ना तोहरे सब जने से, काहे पटीदारी का मामला बा। जाई पहले खाना बनाई के खेते पहुँची। हाँ नाही तो तोहरे सब जने का काम। बैठे बैठे इहे वीडियो देखबू, इहे ना कहत जाबू कि चली दखिनहा खेतवा निरवाई ली। अरे नाही बहिनी, हम तो मजाक करती रहन। हाँ नाही, तोहरे सब जने सीरियस लाई लिया। अच्छा बहिनी, जाई हाली खाना बनाई और झटपट खेते पहुँची। हम सोचा था कि हाली हाली हम निराय हो जाए, हमार देवरनिया निरौती रह जाए। हाँ, जात है बहिनी, हाली हाली कच्चा पक्का बनाए के खाना पीना और फट से खेते में पहुँचा। अरे मोरी माई रे, मझिला जीजी आइ गई कंडी वंडी लेके। हमारी जान जाती है खाना बनावे। जबले ये खाना बनाई है, तबले तो हम खाए पी के खेते में एक पहटा निराई होई जाबे। खाना वाना बनाई लिए है बहिनी, चली हाली हाली खाए ली आड़ा बियाड़ा और जल्दी खेते पहुँची। हम सोचा था हाली हाली हम निराई ली, हमार जेठनिया निरौती रह जाए। का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो, हो हमरे मनवा कई मिलल परानी हो। का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। ला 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 ला। खाना तो बनाई लिहन बहिनी, कौनो खान हाली हाली कच्चा पक्का। आओ बेड़ा एक रोटी खाए लिहन, आ पानी वानी ना पियब। चलत हई, यही सरकारी नलका बा, वही पी लिया भाई। मम्मी, ए मम्मी, चल खाना दे। आ गया करे ठंगैया काटू, कब से गोहरावत रहन तब ना सुनात रहा। कहाँ गा रहे रे कोई हटवा? कहाँ गा रहे? कब से गोहरावत है कलुआ आव खाना खाए ले, नींद के ले आव, नींद के ले आव। तो का जानी कहाँ मारत रहे? अबही जात है खेते तो आए है खाना खाए। कहाँ गा रहे रे कलुटवा, कहाँ गा रहे? बोल ले एक बार दिया दुइ तीन तमाचा, सटाक सटाक। अब करिया कोई हटवा? ई झिनके में बुसटवा का कइ देहे? का होइ गया, का बुसटवा बंदिया का कइ देहे? का करी? झिनके वही बुसटवा में हाथ देहे रहा, वही दुअरवा बहाए है। करे हैया कटौने, जब हाथ देहे रहा तो चड्ढिया काहे पहिराए है? शौचाए है कि नाहीं? हम शौचाए चाहे नाहीं है, आई अपने चड्ढिया पहिरी तो हम का करी? पहले हमका खाना दे दिया, हम खाई तब इनका लगे शौचावा। अइला हटाऊ, तुमका भगवती माई लूट के लइके जाए यही लागे। एक तो हमार वैसे देर होती रही, दूसरे और हमारे जीव का आए गया तू आफती लइके। मारब जवन तमाचा खंडहरी एक मुँह लइके हरिया जाए पर बाप भाई तू। करे करे ठवा, जब हगासा रहा तो काहे ना चड्ढिया निकाले है, ई चड्ढिया में हगाए दे है का? काम खेते जात रहन हाली हाली, आ यहाँ छिन्नी गाड़ू एक आफत और लेके आए गए हमरे जीव का। चलिए अब हम इनका शौचाई, इनका चड्ढी धोई, तब आधा घंटा वही में लाग जाए। हम का करी? का करे ढेर के खवाई दिया थुआ का, नटुल्लवा का? हैया कटाऊ नहीं के, नटुल्लवा कहा था का नटुल्लवा? तू बहुत बड़क के है। हम मांगब तो कहीं है नहीं ना, आ एका ढेर ढेर खवाई गई है, ढेरहवा का। ये ढेर ढेर दूध पियाई देबू, ढेर ढेर खाना खवाई देबू, तो आउट ऑफ कंट्रोल होबे करे। पकौड़ी छाने रही सबेरे, हम मांगत रहन त नाई दिए हो, एका खवाई दिए रही दू कटोरा भर के, जाए झाड़ दी। लूटाऊ नहीं के तोहरे बहुत बात कहीं आवत है, मारब ना सही होई जाबा तू, हाँ। अब बिहान से तो पढ़े जाए, तो रह दे झिनको खिलावे का। ये गाँव में उन लड़कन के साथे रह के तो एकदम बर्बाद होई जात है। अच्छा मम्मी, कनवा छोड़ा हमार, ऐठे है, पिरात बा। ए, छोड़ दिहन। अब जा त बाल्टी लइ ले अउर नलका पर से पानी भर के लइके आ, पिछुआरे आए, ले चलिए का शौचाई दी। चला ढल कहाऊ, तोहरे खाए के कोटी नाई रहत। हब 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 खाए रहबा अउर झारे रहबा, अउर तोहे काव करे के बा, खा हगा। का बताई बहिनी, यहिले भले त हम एकमा रहन तबै रहती रहन। आराम से मेकअप कइके बैठी रहत रहन, ना कुछ करत रहन, ना धरत रहन, ऊपर से बुढ़िया गरियौती रहन, जेठान बोलत रही बहुत चढ़ी बैठत रहन। और जब से अलगे होई गए है बहिनी, तब से हमार तो एकदम भोसी निकल जाती बा, ये ननु छिन्नी गाड़न के चलते। यही खाई है बहिनी, वही हग यही है, फिर खाई है, फिर हग यही है, हरदम शौचावा धोवा। इनके सबसे छुट्टी पाप तो ग्वारुन बछरुन चली, उनके सबके गोबर पानी बहाई। एकमा रहत रहन त घर से बहिरे ना निकलत रहन। अब देखत यह बहिनी दिन भर वही धान में घासिन काटत बीती जात है। कहाँ बहिनी एकम रहत रहन त दिन भर बेड नाई छोड़त रहन, न हाथे मा से मोबाइल छूटत रही। अब त बहिनी मोबाइल उठावे के मौका ही नाई मिलत अक्कल दाए। अब बेडे पर अलग का कहा, गोड़ धरे के नाई छुट्टी मिलत। मम्मी, फिर कुल्ला लाग बा। का कहे ढल कहा? फिर लाग बा? अरे मारी माई हो, मारे, ना, ना, मारे जीव का नरक कइ दिहे हम छिन्नी गाड़े। अबे हैया काटे आ हाली हाली, ना कहूँ घर में छिछिया दिए तो हमका घर लीपे पड़ जाए और 5 घंटा लागे। दुई पहाटा निराई लिहन, अबहीं हमार जेठानिया अउबे नाई किही। सोचत रहिन हमसे आगे होइ जइहैं, भला हम उनका अपने से आगे जाए दी। चला चला आगे बढ़ा, काहे खड़ी होइ गई? अरे हो देखा कलुआ के बापा, ई कई बजे आई रही, दुई पहाटा एकै पूर होइ गा। अरे ऐसे ही एनहू के नींद नाई लागत बिया, पावे तो 2 बजे उठ के टहलिया करई लागे। अरे मोरी मैया, पहिले कहाँ 10 बजे के आगे अखिए नाई खोलती रही। और तुहू तो नाई खोलती रही हो, 10-11 बजे पहिले उठती रही हो जब एकमा रही हो। तू तो हमरे पीछे परेशान होइ जात है, सब अपने मेहरारू पच्छा लइके चलत है, तो तू हमरे विपक्षी बना रहत है हरदम। हाँ, तो खड़ी ना रहा, चला निहुरा निरावा, हाली हाली। छिन्नी गाड़ू ये कुल करउबा, जिंदगी में सोचे ना रहन कि खेते के मेड़े जाब। अरे आता खेत ना निराबू तो अलगौझी के मजा कहाँ से पउबू? अलगान यहाँ तो मजवा के ले। लखा, ज्यादा हमसे टिपवासी ना बोले, एका बताई देत है, नहीं तो हम चली जाबे, और अपन निराए ही अकेले। काहे, मिर्ची लागत बा का? तब तो एकमा रही तो पलगा पर से उतरत ही नाई रही, दिन भर बैठी रहत रहू मेकअप कई के। गोबरे लाए हमार भौजी घर लीप दियत रही तो कहा, "छी, छी, छी, गंधाता है।" अब रोज गोबरा काछत हू, भर भर लइ जात हू, बहावत हू टोकरिया, तब नहीं गंधाता है। का भाई कलुआ बापा, हमरे मुँह से जद्दा बद्दा ना निकलवाया, हाँ? ना, मैं फिर निरउबा अकेले। जब से अलगाए गए हो ना, तब से तोहरे देखत हई, अहो वह जौन एक जनी वहरिया निरावती है, नहुक देखत हई। पहिले कहे हम घामे में नहीं निकरेंगे, नहीं तो हमार ब्यूटी खराब हो जाएगी। अब दिन भर यही धान खेत में धान निरावती है, अब इनके ब्यूटी ना खराब हुअत बा, अब इनके घाम ना लागत बा, इनके हाथ गोड़ अब ना करिया हुअत बा। अच्छा, ई बतावा, तू छोटकी कहत हा कि हमका सुनावत है? अब जौने समझ लिया। ज्यादा नौटंकी करबा ना, तब हम चली जाब घरे, अकेले नहीं रहबा। कैसे चली जाबू? अलगाए गए हो तो का हुआ, गौवा वाले अइहैं करे? चल के निरावा चुपाई मार के। तब तक भौजी हमार दिन रात खटती रही, आराम से पलंग बैठी रहत रही, तब तोहरे मोटाई चढ़ी रही। अलगे हुए तई छरछरान रही, अब अलगे हुए के मजा लिया। उछिन्नी गाड़ू, बोली बोले में एक नंबर है, इनके आगे मेहरारुआ फेल है बोली बोले में। देखा भैया, अब निकरत बा मजा इनके सब जनी के। यही हरामजादी के जाती हमरे जीव का गति बा। मनसेधुन का तो भैया गति का गति। मेहरारू वाली न करा तो मेहरारू मुँह फुलाए लिया थे, और घरे वाले का न सुना तो घरे वाले मुँह फुलाए लिया थे। काव करे काव नाय दादा, कुछ समझ में ना आवे। चली भैया निराय ली, हमहू आपन धनवा देखा था, हमरे छोटकी कुल निराय डराई। आज तो हम निरवाए लिया था ही, लेकिन बिहान से हम अपनी ड्यूटी चला जाब, अकेले निराई। अरे मोरी माई, ओ लागत बटालिया करत करत जिंदगी अरिया होई जाए। गजब ही मजा रही जब एक हमारे हन तो कुल मजवा निखर जाती बिहान। कह दिया था, खेत निराई के आएन, तो वही गोबर बहावत पारा बा। अब चली गोबर बहाई। का कही बहिनी, एमए बीए पास कइके आज यह गोबर आई उठावत है। जौने मनई से बियाह होइगा, यह खेती किसानी गोबर पानी कराए कराए एकदम हमार जिंदगी झंड कइ डरावत है। मैं एमए बीए पास, मेरा बलम कदर ना जाने। मैं एमए बीए पास, मेरा बलम कदर ना जाने। बलम कदर ना जाने, मेरा सजन कदर ना जाने। मैं एमए बीए पास, मेरा बलम कदर ना जाने। हाय, मैं एमए बीए पास, मेरा बलम कदर ना जाने। रोए गाए काम न चले बहिनी, चली हाली हाली गोबरा बहाई, बहिनी हमें खाना हो बनाए के बा। हाँ? एक टहल कई के छुट्टी पावा, एक टहल धरी रहत हमरे जीव का। ये जान ली एकदम से हमार जीव कचाए जात बा। कहा जानी कैसे हमार छोटकी अपने हाली हाली कुल टहलिया कई लिया था। अरे यह तो चाहत ही रही हूँ, अब लाई लिया मजा। फिर आ गया तू बोली बोले। अरे मेहरारू फेल है तोहरे आगे, इतनी बोली तू काटा था। देखा दिया बहिनी, ये मनसेधू हुए, हैं? ये से हुआ था क्या होगा मनसेधू? राम भाई, उछनी गाड़ा हमका भोज डावत बा। एकदम का जानी कहाँ से हमार माई दादा हेर दिहिन इनका हमारी तरह। इनके साथे हमार जिंदगी तबाह होई गई। अरे बहिनी, हम तो सबेरे 3 बजे उठी थी और रात के 10-11 बजे पहले छुट्टी ना पाई। लेकिन हमार देवरानिया का जानी कैसे कुल टहलिया कपारी लिया थे। आज चली पूछी त, अब गोबर ओबर उठाओ बाद में बहिनी, पहले जाई पूछी आई। काहे से अकेले अकेले हमार जीव लागत बाय न। एक हमार रहन बहिनी, कुछ करती नाय रहन। अब बूढ़ा कुछ बोलत रही, उनका गरियावती रहन, जेठनिया गरियावत रहन। जब मन कहत रहता, हम खाती रहन, आराम से परी रहत रहन, मोबाइल चलावत रहन। अब देखा दिया है, एक मिनट बैठे के रोजी नाय होती जाके। का जानी कैसे बड़की दीदी कुल टहलिया कइ लियती रही ना किया लाए। जाई अपने छोटकी देखी त। अपने जेठनिया के पछाड़े के चक्कर में रात का रात नाय देखत है, दिन का दिन नाय देखत है। यह जाने लिए रात दिन टहल करत है ऐसे ऐसे। यही चक्कर में लागत बा 2-4 दिन से हमार तबियत गड़बड़ाए जाती बिया। अब भवानी पड़े जाए, कहूँ बुखार वखार धइली, तबियत खराब होइ गई, तो एक रोटी बने की केहू देवारो ना आइले। का बताई बहिनी, एक हमार रहन भल मजा करती रहन, आराम से बैठ के रील बनावती रहन बेडे पे। जब मन कहत रहा जाते हम परस के खाए लियत रहे, न माजे के पड़त रहा, न सैंते के पड़त रहा, न बनावे के पड़त रहा। अब तो बहिनी न माजी त माजी न जाए, न धोई सैंती त सैंती न जाए। अब बहिनी बनावे न जाई त मुँहे अन्न न जाए। एकदम जीव का जरा निभाई के बा और कुछ नहीं। 2-4 दिन तो बहिनी खूब कूद कूद के हम टहलिया। सोचे अपने जेठानी देखा देखा खूब कई करी। बहिनी 2-4 दिन के बाद अब लागत बा बैटरी हमार डाउन होई गई। हम तो यह सोच सोच परेशान होई बहिनी कि हमार बड़की जीजी का जानी कैसे पूरा दिन टहलिया करती रही जाती। अरे छोटकी, तू परेशान है, हम तो कहीं हमहीं परेशान भई है खाली। अरे बहिनी, यह सोच सोच तो हमरे और दिन रतिया नींद ना आवत कि कैसे बड़की दीदी अकेले कुल टहलिया सपारती रही। सही कहती है मझिला दीदी, वह टहलिया दीदी अकेले करती रही, कुल कई लेती रही, और वह टहलिया तीन भाग में बंट गए। वह आपन करती है, तू आपन करती है, हम आपन करते हैं। तौने में अपने सबके हालत खराब होई गई बा। अरे बहिनी, तोहार फोनवा बाजत बा, उठाई लिया। हेलो, हाँ चमेली के बापा, हाल चाल सब बढ़िया बा? अरे नाही रे चमेलिया के माई, हाल चाल कुछ ना ठीक बा। अरे हम जात रहन माल लदावे गाड़ी में, गड़िया के हमरे एक्सीडेंट होइ गए, एक महीना से अस्पताल में पड़ा है। अरे मोरी मैया, एक महीना से अस्पताल में भर्ती है, अब आज हमरे लगे फोन करत है। अरे हमार याददाश्त चली गई रही, कोमा में चला गए रहन हम। आज हमरे होश आवा तब डॉक्टर से फोन करवायन, और डॉक्टर साहब पैसा मांगत हैं, पैसा वैसा जुगाड़ कइके लावा, जमा करा, हमका ले चला घरे, हमार गोड़ टूट गवा बा। ए हमरी मैया हो, अब का करी? का भा रे छोटकी, का भा? अरे मझिला दीदी, हमरे चमेलिया के बप्पा के एक्सीडेंट होइ गवा, एक महीना से अस्पताल में भर्ती है। ये मोरी मैया रे, कैसे छोटकऊ के एक्सीडेंट होइ गा रे छोटकी? अरे लता ना दीदी, अब हम का जानी कैसे होइ गा। कहत है पैसा वैसा इकट्ठा कइके लावा, जमा करा, 50 लाख रुपया लागत जाए। अरे हमरी मैया हो, 50 लाख! अरे बहिनी, इतनी रुपया त हमार दादा बाबा न देखे रहा होई। सुनिन के जियरा धकर धकर करत बा हमार। कैसे इतना पैसा जुहाए छोटकी हो, कैसे हमरे छोटकऊ बचिहैं? तब हो छोटका, धरे यहाँ 50 लाख रुपया, कहाँ से लइके जाबू? अरे जीजी, उहे तो टेंशन वही बा, हमरे लगे पचासो हजार नहीं ना, 50 लाख के बात का कही। हे बहिनी, तब तू अपने नैहरे फोन करा, अपने भैया से, अपने पापा से, सबसे कहि के पैसा मंगावा। मनसेधुआ रही बहिनी तो बहुत रुपया आई जाए जिंदगी में। हाँ, उ तो हम जानते हैं मझिला दीदी, लेकिन कैसे कही, हमरे नैहरवा वाले वही काबिल ना आए हैं। काहे बहिनी, सुनई थी बहुत दान दहेज लइके आए हैं, बड़ा अमीर रहे तोहार माई दादा, कैसे बेलायक ना आए हैं? अरे मझिला दीदी, हमरे एक ठो भाई बाटे, उछिन्नी गाड़ा निठल्ला कमीनवा, उहे मारिस कुल हमार घरे बर्बाद कइके धइ दी। हमार दादा कमाए कमाए बनावत गए और जुआ खेल खेल, शराब पी पी, इहे कुल कइके बर्बाद करत गा। ऐसे कि हमरे घर का जवन हालत बा कि का कही, कवने मुँहे हम पैसा मांगी उनके सबसे। अरे बहिनी, तब का हुए? कहाँ पउबू 50 लाख रुपया? कैसे करउबू इलाज देवर जी के? अरे दीदी, देखा तोहरा मोबाइलिया बाजत बिया। अरे बहिनी, बिलौजो में धरे रही थी ना, सुनावे ना करत आवाजिए। आवाजिए एकदम का जानी कैसे बैठ गए बा। हेलो? हेलो, हाँ, पुदई के माई। हाँ, बोला, चिन्हत ना है का? अरे, काव करी रे मलकिनिया, काव बोली, हमार तो ऐसे मूड खराब होइ गवा। का भा? तहार तो मूड वैसे रोज खराब भवा रहत है। हमरी केतना टहल करे पड़े तो और तहार का जानी का होइ जाए। बताओ बा, केथू तै फोनवा किहे है? ए मलकिनिया, आज हम घरे आए ना पाउब, बिहान सबेरे आउब। ओ ही रे मोरी मैया हो, तू दारू पिए है? तो का करी पुदी ललवा के माई, इतनी टेंशन आज हमरे होइ गे बा कि हमार इहे मन कहत बा आज खूब पियला धक पी। ओ ही रे मोरी मैया, दारू वारू यही तो पिए लागे। अरे हमें केहू जहर दे दिया तो आज हम जहर पी ली, इतनी हमरे टेंशन भई बा। अरे ऐसन का होई गवा तोहरे, इतनी टेंशन होई गए, जहर माहुर खात है? अरे पुन्नी ललवा के माई, अब्बे तैसे बताओ तो तोरे टेंशन होई जाए। अरे तब तो बताउबा कि ना बताउबा कही है? अरे पुन्नी ललवा के माई, हमार नौकरी आज छूट गए, हमहू बेरोजगार होई गए। अरे हमरी मैया हो, यही मनसेधु के नौकरी पे घमंड कइके तो हम अलगे होई गए रहन। अब आज हमरे मनसेधु के नौकरी छूट गए, अब का हुए? ए मझिला जीजी, पहले हमरे समस्या कौनो समाधान बतावा, का हम करी? चुप मार तू बहिनी, ये वैसे हमरे ऊपर आफत फाट परी बा, तोहार का जानी का समस्या के समाधान बताई। पहले हम अपने समस्या के समाधान कइली। का भा जीजी? अरे बहिनी, तोहरे बड़कऊ के नौकरी छूट गए। अब वो उछिन्नी गाड़ू मारे टेंशन में दारू पिए हैं, दारू पी के पड़े हैं, कहूँ कहा कहीं सबेरे आउब। अरे मोरी मैया हो, सोचे रहन अपने बड़कऊ बड़कऊ से कुछ पैसा कौड़ी मांगब, कुछ मदद करिहैं, और केहू से कुछ लइ लियब। ये तो पहले से बर्बाद है, का इनसे मांगी? हे छोटकी, यक्कई जुगाड़ बा, वहीं चला जाए, अपने दोनों जने समस्या के समाधान होइ जाए। हाँ, हाँ, मझिला दीदी, हम कहत है ना, चल बड़की दीदी से और बूढ़ा से माफी मांग लिया जाए, और माफी मांग के यक्कम होइ जावा जाए। और जब यक्कम होइ जावा जाए ना, तो बुढ़िया झक्का मार के खेत बारी बेचे और बेच के तोहरे मनसेधू के इलाज कराए। और हमरे मनहु के नौकरी ओकरी छूट गई बाटे। अगर एकमा होइ जाब ना, तो बुढ़िया से कह दिया, जौन रोडवा पर के रूमवा बना बाटे, ओका दे दे हमरे सबका, और हम खोलवाई दिया दुकान। सही कहती है मझिला दीदी, चला ये बुढ़िया, ये बड़की दीदी के शरण में चला जाए। असली सेवा तो तू ही हमार किहे है बड़की दुलहिन। जब से गवने उतरी हूँ, तब से आज तकले इतनी तू हमार सेवा कइ डराए कि हम तोहरे सेवा से बहुत प्रसन्न हई दुलहिन। अरे अम्मा, तू जवन बात की हो, ई तो हमार फर्ज हुए। अरे दुलहिन, का तोहरे अकेले फर्जवा बा? ओनहू दुइ जनी तो हैं घरा मा। आखिर हिस्सा बराबर बराबर लेती हैं, जमीनी जायदादी मा, घरे दुआरे मा। अब सेवा करन ना हिस्सा बा? अरे माई, तो आपन आपन सोच हुए, आपन आपन संस्कार हुए, वोमा हम का कह सकी? हाँ तो उ है। अरे बहिनी, ये सेवा पाती करे के मारा तो दुनो जनी अलगे होइ गई, अब तो मजा करतीन होइहैं। अरे अम्मा, केतनी मजा आवत गया, हम देख लिहन। ए मोरी अम्मा, माफ कर दिया हमका, हमसे ही अलगे अलगे अब नाहीं रह जात बा। एक काम कर लिया अम्मा, एक टाइम माफी आफी कुछ ना है, अब अलगे होइ गई सब जनी, तब अलगे रह जा। ए नाहीं अम्मा, ऐसा ना कहा, ऐसा ना कहा अम्मा, हम बहुत मुसीबत में हई। अब तुमका का होइ गवा? अब तो मनसेधुआ कमाई बटुअर बटुअर धरती है, हाँ? अब तो नीके लागत होए। अरे नाहीं अम्मा, जब से अलगानन तब से झंखतई बीतत बा। हम तो इहे सोच सोच परेशान हई कि कैसे बड़की जीजी पूरा घर के टहली अकेले कइ लेती रही, हमरे सब मठुरान वाली रहती रहे। का करे, तू सब जनी करबे नाहीं करतू, तो उहो ना करे। अबे ना करे तो चार मनई हंसे, तो उ इज्जतदार घर के बिटिहनी हुए, उ अपने घर के इज्जत बचावे जानत है, जानी? तोरे सब जनी की नाहीं गमावत ही नाहीं कि चली अलगे होइ जाई, खेत के मेड़े मेड़े झुझुआई, घास काटे जाई, मजूरी करे जाई, ये सब नाहीं ना हो। अरे नाहीं अम्मा, हमका माफ कइ दिया, हम अलगे ना रह पाउब, हमका एकमा कइ लिया अम्मा। काहे, मजा पाइ गई अलगे रहइ के? लेकिन हम तोहरे सबका एकम ना करब, अब कौनो हालत में ना एकमा होए देब। अब जा, अलगे होइ गए तो अलगे अलगे रहा, मजा लिया। अरे नाहीं अम्मा, अरे बेटा, उन्हों के एक्सीडेंट होइ गया बा, 50 लाख रुपया लागत बा, हम कहाँ से जमा करब, कहाँ से उनका इलाज कराउब? तब तो हमरे बेटवा कमाई है, बटुअर बटुअर नैहरवा पहुँचावत रहू, तब ना सोची हूँ कि हमरे गिरे दिन पे के कामे आए। जा वहीं इलाज उलाज करावा, वहू छिन्नी गाड़ा कम नाहीं ना। हाँ, जे महतारी के भूजे उ जिंदगी बजारे। केहू महतारी अपने बेटवा के बददुआ नाहीं दियत, लेकिन हमरे मुँहे से जवन निकरत बा ना, ई गुस्सा निकरत बा, गुस्सा। ए अम्मा, तुहे जवन कहे के होए, तू तवन कहि लिया। तोहार गुस्सा उनकी ताई आशीर्वाद बा। लेकिन अम्मा, एकमा कइ लिया। ये अम्मा, कइ नाहीं दिया तू एकमा। देखत यहाँ देवर जी चोटाइ गए हैं, अकेले हैं, कैसे उनका देखभाल करिहैं, पैसा कौड़ी कहाँ पइहैं? देखा अम्मा, आपन अपना हुआ थे जानियो, एकम कइ लिया। ए अम्मा, हमहू के एकम कइ लिया, हमहू न रहब अलगे। हाँ, चली एकमा कइ ली, मेकअप कइ के बैठा, चला पलगा बिछाई दोनों जनी, हमार बड़की कुल करे। अरे नाहीं अम्मा, अब की एकमा कइ के देखा ना, बड़की जीजी के खटिया बैठाइ के खाना पानी दिहन त कहियो। अच्छा? हाँ अम्मा, हमरे दोनों मिला के एकमा कइ लिया। एक जनी जाइहैं खेते, एक जनी गोरू बछरू देखिहैं, एक जनी खाना पीना बनइहैं। तीनों जगह, तीन जगह टहल संभारी लेबै। हे अम्मा, हमरे बड़ी दरिया लागत बा, एकमा कइ लिया सबका। देखियो, देखियो दोनों जनी, तू सब जनी हरदम गलते सोचती रहू बड़की का, लेकिन बड़की तोहरे सबकी ताई जीव दियत है। यस पतोह चाही।